जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत है आप सबके अवधी राष्ट्रीय समाचार के साथ। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से बा। उत्तराखंड में शनिवार से चार धाम यात्रा के शुरुआत होइ गई और राज्य के मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यमुनोत्री धाम के कपाट खुले से पहले प्रधानमंत्री मोदी के नाम के पहली पूजा केहेन। यह दौरान श्रद्धालुअन पे हेलीकॉप्टर से फूल वर्षा कइ गए। बकौल मुख्यमंत्री, अब तक 16 लाख श्रद्धालु यात्रा बिना पंजीकरण करवा चुका। सऊदी अरब बताइस कि वह भारत, पाकिस्तान, बांग्लादेश सहित 12 देशन के 66 नागरिकन के हिंसा प्रभावित सूडान से सुरक्षित निकाल ले हैं। इससे पहले विदेश मंत्री एस जयशंकर सूडान की स्थिति के लेके सऊदी अरब के विदेश मंत्री फैसल बिन फरहान से बात किहन। सूडान में 3000 से अधिक भारतीय नागरिक फंसा है। उत्तराखंड में चार धाम यात्रा शुरू भा। मुख्यमंत्री धामी प्रधानमंत्री मोदी के नाम के पहली पूजा केहेन। कांग्रेस सांसद मनीष तिवारी पाकिस्तानी विदेश मंत्री बिलावल भुट्टो के भारत दौरा से पहले पुंछ में भये आतंकी हमला के लइके कहेन, कुछ पाकिस्तानी ताकत नाय चाहतिन कि भारत पाकिस्तान के संबंध सुधरे। वह कहेन, पाकिस्तान के अपने आतंकी तंत्रन पर नियंत्रण रखे के जरूरत बा। उम्मीद है भारत सरकार पाकिस्तानी मंत्री की बात मजबूती से समझाए। माली समुदाय के लोग सरकारी नौकरी और शैक्षणिक संस्थान में अलग से 12% आरक्षण की मांग करत हुए शनिवार के भरतपुर में जयपुर आगरा राष्ट्रीय राजमार्ग जाम कर देन। एकरे मद्देनजर जिला प्रशासन वैर, नदबई, भुसावर तहसील में 24 घंटा बिना इंटरनेट सेवा बंद कर देहस। प्रदर्शनकारिन शुक्रवार के पुलिस पर पत्थरबाजी केहेन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह फरार खालिस्तान समर्थक अमृतपाल सिंह पर कानूनी कार्रवाई के लिए बंगलौर में एक कार्यक्रम के दौरान कहेन, पंजाब सरकार अच्छा काम केहेस और केंद्र एकर समर्थन केहेस। वह कहेन, खालिस्तान समर्थक जौने तरह से खुलेआम घूमत तहाँ, अपन गतिविधि करत तहाँ, आज ऐसा ना कह सकते। जापान में स्वास्थ्य मंत्रालय के एक पैनल देश में पहली बार गर्भपात के गोली की मंजूरी देहे बा। बकौल रिपोर्ट्स, ब्रिटेन के लाइन फार्मा इंटरनेशनल लिमिटेड द्वारा बनाई गई मेफिगो पिल के अब स्वास्थ्य मंत्री से मंजूरी मिलब बाकी है। इसे जापानी महिला के प्रजनन अधिकार के बढ़ती मांग के बीच सर्जरी के विकल्प के रूप में देखा जात बा। डिफेंडिंग चैंपियन गुजरात टाइटन शनिवार के लखनऊ सुपर जायंट्स के 7 रन से हराए के आईपीएल 2023 के सबसे कम टोटल डिफेंड केहेस। गुजरात टाइटंस 6 विकेट के नुकसान पर 135 बनाए रही। लखनऊ सुपर जायंट्स 45 गेंद में बाउंड्री ना लगा पाएस और 7 विकेट नुकसान पे 128 रन के स्कोर बनाएस। गुजरात टाइटंस के पेसर मोहित शर्मा आखिरी ओवर डालन, जेमे 2 रन दई के 2 रन आउट करते हुए 4 विकेट लेन। पंजाब किंग्स शनिवार के मुंबई इंडियंस के 13 रन से हराए देहस। पंजाब किंग्स 8 विकेट के नुकसान 214 रन के स्कोर बनाए रहा। मुंबई इंडियंस 6 विकेट के नुकसान पे 201 रन के स्कोर पे रुक गए। मुंबई इंडियंस के आखिरी ओवर में जीत बिना 16 रन चाहिए रहा। अर्शदीप सिंह 2 रन दे के 2 विकेट लेहन। आईपीएल 2023 में पंजाब किंग्स के सात मैच में चौथी जीत है। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। अपन अपन के ख्याल रखें। हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग हो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।